टुकुर टुकुर? आज हम बहुत सोच में पड़ गएन कि इतना देर से चौराहा से आएन, हमार मोटकी मेहररुआ एक्को आखर हम्मे बोलबो नाई करिस, न गरियइबे करिस। अउस रोज आवत रहेन जुरते हम्मे गरियावत रही। अब आज का बात है, हमार मेहररुआ हम्मे नाई गरियाइस, बहुत बार वार जूड़ा उड़ा लगाए हू, सजी धजी हू, का बात है बतावा ई? खाइ ले, खाइ ले फुलझड़ी के पापा, रोटिया में हियाँ घिउ लगा है, नाहीं त सुखाए जाई ना, तब नीको ना लागी, नरमाए जाई। हाँ, खाइ ले, खाइ ले हमार फुलझड़ी के पापा। खाना बनाए के हम कब्बे से हियाँ लखत रहेन हमार फुलझड़ी के पापा, और जल्दी जल्दी खाइ ले, अब बेना हम हाँकत हई। खाए तो लेबा करो, हम मोटकवा आज बरहो व्यंजन बनाए हयू। अरे यार, हम बहुत सोच में पड़ा है आज। अब फूका परे जा दादा, कहूँ हमरे फुलझड़ी के पापा बड़ा सकिया हन, कहूँ ई ना समझ ले कि हाँ नैहरा जाए के बात है तो बहुत सपलाती आटा है। वैसे पहिले ला हमही बताए दी, बताए। हे फुलझड़ी के पापा, एक बात कहवैया है तुमसे। हम्मे पता चल गया कि आज काहे तू इतना हम्मे ऊपर फिसलत है। हाँ, और आज रोटिया में घियो लाग गया, बेनवा होके खियावत हू दादा। बस रोज जाए दिया, हाले हर जाऊ कटऊ दहिजरू पूत खा चाहे उच्छिन हुआ है। अब आज खियावत ही बड़ा शौक से। अरे फुलझड़ी की मम्मी, काहे बोलत नाई है, काहे मुँह बंद कैलू, बतावत जन बतावत रहू। हे जी, हमरे भौजी के फोन आवा रहा, जन हमरे भतीजवा नाई भे रहा, उही के मुंडन रहा, तो उहे हमार भौजी बोला है, आज पार्टी वार्टी हुई। तो हम लेके चलत है हो हमरे फुलझड़ी के बापा। रोज रोज इन्हें नैहरवे जाए के आई हैं, अबहिन पंचमी के रक्षाबंधन के गई हैं नैहरा, 10-10, 15 दिन रहले आई हैं, हैं? अब फिर पूछ उठाए हैं नैहरा जाए के, नैहरे वैहरे नाई जाए के है। हे फुलझड़ी बापा, इतना गुस्साओ ना, ससुरारी में जाबा ना तो घाटे में नाई रहबा, हाँ, फायदे में रहबा, फायदे में। हे मटकनो हे, जब तोहरे बड़की भौजी के बेटवा भय रहा, तब कहू कि चला, चला हमार फुलझड़ी के बापा, फायदे में रहबा, घाटे में नाई है, और 500 के चूना हमार लाग रहा। अब की बार हम जाब अब नाई, ठीक है, ध्यान से सुन ले अब। हे हमार फुलझड़ी के बापा, जनबे करत है हमार बड़के भैया का गाँव में खेती मजूरी करे के रहा था, तो उतना नाई दिए पाइन हुआ, लेकिन ये छोटे जने बम्बई रहत हैं, बहुत लिहा दिहा जाने हमार फुलझड़ी के बापा। फुलझड़ी के मम्मी, तो हर महीना तोहार भौजाई लोग लड़का हमार, और हम चली तुहाँ लइके, तो हमेशा खाबू फायदा में रहबा, हाँ? अब नाई जाऊ अब, ठीक है, हम कहू ठीक है, अब की हम तुहाँ जाए वाए नाई देब, हाँ, माने हो देखा दादा, 150 दई के, 500 तुहाँ हम यहाँ से पठाई किराया भाड़ा दई के, वह सार लोग एक्को रुपया नाई दिए हैं हमरे मेहरारू के, हम घाटा में सहब दादा, हम नाई जाए वाए देब अब की तुहाँ। हम का करी, मनसधुआ दहिजर पुतवा तेल लगवावत ही ना, है, गोड़वा से उठात है मुड़वा पर, लेकिन का करी, है मजबूरी है, तब तेल लगावत है, नहीं तेल नहीं तो कटहल लगाइत। अब बहनी लोग जाब सखी सहेल और चार ठी जुटी रही हैं तो कहिए जीजा नाई आइन तो कवन जब हम दियब। हे फुलझड़ी के बापा, अब की में नाई हुई, अगर कुछ हुई ना तो हम कहा तो सूत ब्याज दवा जोड़ के तुम्हें दवाई देब, ठीक है हमार फुलझड़ी के बापा। सुनो तो हमार फुलझड़ी के बापा, हमार भैया भौजी दमदार हैं, दमदार हैं, उतना घाटा वाटा नाई सहक बाटा है। कपड़ा लत्ता पाए जाबा, दो तीन सेट कहा चैनवा पाए जाबा, कहा काल 2000 रुपया दिलवाए जाब, ठीक है हमार फुलझड़ी के बापा। ऐसन बात है फुलझड़ी के अम्मा, तब तो ठीक है दादा। तो 1000-1200 बिदैया दिलवाए दिहु, 1 तोला चैनवा देवाए दिहु सोना के, आ दो चार सेट कपड़ा, ठीक है। खात है और जाके तैयार हो जा खूब नीक से बन ठन के, ठीक है। ओकरे बाद खाए के हमहू तैयार होके चलत है अपने ससुरारी। हे मम्मी, हमहू चलबे मामा के यहाँ। आइ गे, आइ गे गन्हौरी मलछिनिया, हाँ, इहो जाई हमरा साथे, हमरा नैहरे के मनई पूछत ही नहीं किए हुए दादा, ना शकल मिलत है, ना सूरत मिलत है, कहत ही नाई तोहार बिटिया तो नाई लागत है। आइ गे हमार चली बेइज्जती करवाई वहाँ अबई। हे फुलझड़ी बापा, अपने बिटिया से कहि देना कि तोहरे माई के लगे रहे या जाए ना, खाली जाही आग बाटे तो का करे या जइहैं। नाई मम्मी, हम मामा के जावा। माने का परी फुलझड़ी के बापा, ई तोहरे बिटिया है, जैसे तू जिद कइ लेत है ना कि हम नाई जाब तो नाई जाब, वैसे इहो जिद कइले बाटे कि हम मामा के यहाँ जाब तो मामा के यहाँ जाब। हे बिटिया। पापा, हम मारब नाई मामा के यहाँ, हमहू चलबै। हे भगवान, ऐसा न होए कहूँ बनवारी कह दे कि हाँ बिटिया चला, वैसे पहले ला हम संभाल ली, संभाल। ए हमारी बिटिया, देखत हो कितना धूप होत बाटे, या धूप में हमार गोरार गोरार सुंदर सुंदर बिटिया मुरझुला जइहैं, करिया हो जइहैं। तू ही दादी के रहा लगे रहा हमार बेटा, हम तोहार बप्पा जात है, ठीक है? अब बिहान लौट आए सुबेरे सुबेरे हमार बच्चा, फल फ्रूट जौन कहबू, चाट चाउमीन कुल लेके आइब हमार रानी, ही रहा तू करिया हो जाबू हमार गोर गोर बिटिया, ई रहा हमार बच्चा। नाई मम्मी, हम चलबे मामा की। ए हमार बच्चा, जिद नाई करे चाहिए हमार सुग्गा हो, तोरे खातिर सेब ले आइब, केला ले आइब, अनार ले आइब, कुरकुरे ले आइब ना हमार बच्चा। ए मम्मी, तेले मेले ले आई। ठीक है हमार बच्चा, हमार रनिया ले आई तोरे खातिर हमार सुग्गा हो। ई मोटकी भैंसिया जहाँ जात है, सोचत हमही दुनो परानी जाई, हाँ, और गेद गदहरन का लइका ना जाए, तौने सब जाने अबहिन ई गेद गदहरा वाली नाई भय बाटे, दुनो परानी अबहिन जल्दी शादी भय बाटे, हैं, सोचत हम हमेशा लौंडिया बनी रही, लौंडिया। बियाह होइ गया, एक ठी बिटिया होइ गया, अपने आप के अबहिन बिटिहनी बनत ही, हाँ, कि अबहिन हम नाई नाई हई। तबे हम दाई दादी के लगे रही। हमार बिटिया जा, जा दादी के लगे रहा, दादी के काज लोटा पानी वानी दे देवा करा हमार बच्चा। अब पैसा दे के जब कुरकुरे सुरकुरे तब तक खाई ली, बिहान चीजो लेके अइबे करब, ठीक है हमार रनिया। और सुबह संझा खाना ना नीक के बनाए दिए दादी खाता अपना खरता है, और ना बना पाओ तो जाई होटलवा से ले आई। ठीक है मम्मी, जात हई। हे पापा, हम जाबे ना मामा किहाँ, हमार मम्मी जी तू लइहैं। हाँ हमार बिटिया जा दादी के लगे रहा, हमहू तोहार मम्मी ढेर कुल चीजी लेके आई तोहरे खरती। ए जी, चल ले खा, 1100-1500 रुपया बिदाई तो जल्दी से खाई ला, चला ससुरारी। नाई, नाई, चलब जिनकू अम्मा, जरूर चला, चला, तैयार है जा फटाफट।